कहते बाबू। का कहता आप? एक ठे जरूरी काम रहन तोसे। अरे एक काम है, दू काम हो, सब बतावा। कहते गोसाबे त ना? अरे खड़ा तो सादे सादे ही, काहे गोसाबे, बात तो करते ही। कहते देखा बाबू। हाँ। राखी के दिन हमरे बहिन ना रहे, तो एक लड़की से राखी बनवाए के हमार बहिन बनाए देहा है। हाँ। और जन्माष्टमी के दिन हमका कृष्णा भगवान बनाए रहा। सही कहता है। आए, अब कहते करवा चौथ नजदीकाइ गया है। हाँ। जो ना कौनो लड़की के दुल्हा बनाए देते हैं। ससुर के नाती, बस, हो गया। दिमाग खराब हो गया है, ऐसे तो एक कइतिक सवारी ना मिलत, पैदल चलत चलत गोड़ पाक गया है हमारे। का हो भाई जयराम? और का हाल यह हो? ठीक है, एकदम बढ़िया है। कहो, परदेस से कब आया हो? भैया, हो गया हमका 2-4-6 महीना है। अरे यार, बतौबो नहीं भैया यार। यार, एकदम पगले है का भाई? अबे चला, अउते ही घरे ना पहुँचे। अच्छा। हाँ। तो फिर बढ़िया से कमाए उमाए काइन होबे खूब। अरे यार भैया, पूछा जिन, अबकी जानता है। बढ़िया कमाई भाई, अबकी धंधा एक नंबर के चला है। अच्छा, तब तो हम तो कहते हैं यार, पार्टी उर्टी दे दे, मतलब कुछ खवा पिया दे। ये का बताए, उधार ले खुदे। अरे नहीं भैया, खवाओ पियाओ, टेंशन ना ले राजू, परेशान ना हो, अबे तो रहबे करब, अब आए ही 2-4-6 महीने रहब, अब परदेस ना जाब, उबिया गए यार कमात कमात। कहो, अब यहीं रहबे? रहब ना हियाँ। अरे यार, 6 महीना में बैठ के खर्चे भी ना कमाए ली नहीं एक महीना में। अरे तो यार, आज पार्टी दे दो, बाकी रोज देत रहा संझा कहीं, रोज चले हो 6 महीने। अरे यार भैया, एक मनई होत पानी दाना पूछत, चला भैया घरे तक छोड़ आई, आज तो मान तुरंत बैग सैग ले लेत है यार। अरे लाओ भैया, बैग ये दे ना। अरे चला, आओ चला घरे चला हमरे। अरे तोहरे घरे का करे जाई राजू, हम अपने घरे जाब, बाप हमार लखत होए। भैया पानी नहीं चा पी ले ना, पार्टी देबे यार, इतना तो हम कहीं सकित है। पार्टिया दई देबे। तो अरे कब देता, बता, बता। यार एकदम हाल अंटे का, पहले चली देखी घरे काव काव है, काव नाई ने, फिर व्यवस्था करी, भियान पर हम ले ले पार्टी, चाहे जौन मन का खाए ले। हमका घर से पार्टी ना चाहिए, हमका तोरे लगे से चाहिए, अबहीं तुरंत। अबहीं हमरे लगे कुछ है ना, हम तो कहते 2 रुपया ले ले, जा कुछ खाए पियावा। 2 रुपया पार्टी देबे तू? अरे 2 रुपया हम कहते हैं, वहीं ले जा कुछ खाए ले, बाकी घर आउबे ना, 5-7 हजार के पार्टी कइ देब राजू। चलो ठीक है। हाँ, और एक चीज। का? पार्टी पार्टी करे है, हना ले, खाए ले का। अरे एक नंबर का टाफी है भैया, एका लाया ही जानता है। और एक बात। का? जब तक हम हियाँ रहब ना, हमरे साथे रहबे ना, अच्छा। ऐसन खाए पिए के पउबे डेली। ये टाफी खवा के तुम्हारे ऊपर एहसान कर देता है। अरे नाहीं बे, अरे मतलब खवाउब पियाउब, टफिये खवाउब, पार्ले जी बिस्कुट खवाए देब कबो कबार। तू भाई जा, तू आपे कमाई अपने पास रखे रहा, समझे? हमके ना चाहिए पार्टी उर्टी। अरे नाहीं बे, टेंशन न ले, कमाई क्या है? नहीं, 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 जा तू भाई, हम जान के कितना कमान है तू, जा तू। जा भाई, विश्वासे ना रहत केहू हमरे ऊपर। रह जाबा। सारे कमा के आया। परदेसी, परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के, मुझे छोड़ के। परदेसी, परदेसी जाना नहीं। जयराम बाबू। कस बेटवा, कैसे इमरजेंसी में? अब का करी बाबू, जौन टाइम कहे चली घरे दुआरे घूम आई, कब तक परदेस में रह कमाब? अरे, अरे तो बेटवा कुछ आप फोनो ना कर दे। का करी बाबू, हमके अपने बाबू के चलते सरप्राइज दे। कौन सरप्राइज? अरे ये मतलब अब अचानक आ ये देखा खुश हो गया ये। मतलब हम खुश हो गए? हाँ। जा ससुर नाती, चार पैसा कमा रहा। अरे आवे रहा ना, एकदम फोन लगा के बता देते बाबू आवत है, हम और खुश रहे फिर अपनी गज बोलवाए होई तो। अरे नाहीं बाबू, ठीक है, आ गया है, अब कहा, या तो कहा लौट गया। अरे कहाँ लौट जाता? बताओ का मतलब चलो का, साफ साफ बताओ हमका। बाबू, मतलब ये है, जानता है? हाँ। करवा चौथ नजदीक आ गया है। तो बेटवा करवा चौथ से तोसे कौन मतलब है? बाबू, मतलब बहुत है, तू ना समझबे। अरे बेटवा, करवा चौथ जेका मनावे को मनावे, तोसे कौन मतलब है? बाबू, बहुत मतलब है। अरे हम कही तोहार बियाह ना भा है अभी। बाबू, बियाह ना भा, का करवा चौथ का उबे ना करी घरे हम? काहे हो गया भाई, चार पैसा छोड़ के कमात रहा? बाबू, तू ना समझ, जौन गौनम बात नहीं दो चार दिन। अरे गौनम के है? आए? के है गौनम? गौनम क्यों ना है ना, वो माँ कहे मतलब। हाँ। अब जौन भौजी हरे बाटी, भूख बा। ससुर के नाती, भौजी खाती आया है, चार पैसा कमाता, साले छोड़ छाड़ के भाग जाऊ। अरे नाही यार, हम देखे आए बाटे कैसे होत पूजा उजा। भौजी रे काम दइहै तोहका? काहे ना देती, बतावा ता। कौन काम दइहै? एको रोटी कबो पीस पोई खवाई बनवाई तोहका? हमका? तोहका ना खवावत होई, पर हम जाइत हमका बराबर खवावत ही, हैं? ससुर के नाती, तोहका बराबर खवावत हूँ। अबे धान काटे के रहन, उनका कहे दुल्हनिया चल तू कटा दे, तू ना काट दी। उनकी ता तू आया ये करवा चौथ में साथ दे। परेशान ना हुआ बाबू, जानता हम कह देब ना, जो ना चलिए काटे, बसरते बाकी हम 2 दिन बाद लौट जाबे। हाँ। धान उन ना कटाऊ। कहते धान उन कटबे? हाँ। खाली उन्हें खाती आया तै। हाँ। अब जानता है? का हो गया तोका बताओ? अरे कुछ ना है, पहले बतिया सुनबे हम। हाँ, सुनाओ। तुरंत मारे पुतारू हो जात है। का बाटे? हम कहत ही। हाँ। हमका ढेर दिन के छुट्टी ना मिली है। हाँ। ये तो बिना बताए चला है, बताई बाबू हमरे क्यों ना तबीयत खराब हो गया है, बहुत तेज बीमार है। तब आए। साले नहीं के, हाँ, दिन मोटाई गया, का हो गया रे तोका? इतना अच्छा खासा खाद कमात ही हम, खेती बाड़ी देखत ही, बीमार होए का बहाना रखे, साले नहीं के। चल साले धर सामान। एक पैसा के तमीज ना ससुर नाती बोले क्या? जो बियाह, यह बियाह हो के। न करा बियाह तबो दिक्कत गया, कैला बियाह तबो दिक्कत गया। इतना पैसा लग गया, 5000 साला कुल की बची नहीं। का भे टकलू भाई बा? का भा? का भा यार, बड़बड़ात की जाता तू? कल लौटे तय का, कब आए? अरे भैया बस हो गया एक आध दू घंटा है बस, अबे ज्यादा दिन ना बाबा। अरे यार, काहे भी ना आया तू? अरे यार भैया, अब घरे दुआरे ना आई यार। अरे नाही, हमके मान ला कौनो काम होए। का? मसा बैठा रहन यार, बहुत बड़ा करिया करिया। आ तब हम जर देब, वैसो खोपड़ी आउट गया, मैं बता देते ही। बहुते जौन मारे लागे, इन्हें का पार्टी साल्टी चला दी जानता परदेस से आया। ए यार, पूरा गौनक मनई भूखे है का भाई? ऐसे सत्य में मुला, उ जौन आटे पार्टी पे आ गिरा, वैसे तुहूँ पार्टी पे आ गिरा। देखा, परदेसिया आए के बाद ना, 5 दिन उनके पार्टी लीन जात। ओकरे बाद परदेसिया खुदे भूखा नंगा हो जाती, तो कहिए, "भैया, 10 रुपये दे दे, गुटखा खाई ली।" हम होमक ना भाई, हमका सबसे और हमका वो अंदाजा ना, हम बहुत गहरे पानी में बाटे, ये जान ले। अच्छा ही बतावा। हाँ। ओस मान ला तोहार बियाह ना भावे, तो का करे करवा चौथ त्योहार अब तू आया है यहाँ घर? अब यार भैया का बात करता, बियाह गवन ना भा घरे ना आई यार। अरे यार, बादो में आ सकत रहे ना यार। अरे यार, हमार मन कहे चली करवा चौथ पे जौन आटे घरे घूम आई, और कौन बात क्या है? कौनो और मैटर तो ना आया है? अरे नाही राजू, पागल है का? आए बाटे जानता है? हाँ। अपने बाबू के देखावा है कि देख ले बाबू, जेके जेके मेहरारू रहत ही, ऐसे पूजा पाठ करत ही, भूखी रहत ही। बाबू हमरे समझदार होइहैं तो हमरो अगले साल बाजा बजवा देंगे, नहीं तो रणुए मरब और का होई। अरे जौन बहुत खुशी दिन हो, ठीक है ना, हमरे आसपास पूछा बियाह के बाद का हाल होत। का बात करता है यार, का हाल हो तो एकदम बढ़िया बनी बनाई ताजी रोटी पावत होबे, धोआ धोआन कपड़ा पहिने के पावत होबे, और का चाही? तो समय बताए। जानता है, जब से बियाह के है ना, हाँ। तब से साला रोज बेलना से मारा जाए, कतो झाड़ू से मारा जाए। हाँ। और करवा चौथ आए के बा। हाँ। अब साला जेबी से साला पूरा पैसा से मार खाते हैं। कहो, ये क्या मतलब, बियाह करा तब दिक्कत, ना करा तब दिक्कत। लड्डू खाबे तब दिक्कत, ना खाबे तब दिक्कत। सही कहा था, ना शुगर के मरीज हो जाइए खाइए तब। और ना खाबे तो ललचियात रहबे। बस सही कहा था यार, पर ऐसी बात है, हम तो भाई बियाह करबे, काहे जौन आटे सबका देखत ही। हाँ, तो करबे तो पता लगने, ऐसे मुड़क बड़ा झरे। ये तोहरो ई टकला हुई है, जौन जुल्फी रखाया है। अरे, तू आपे देखा, हम आज इन देखा, जानता है, आदिवासी तेल लगाए के मजबूतवाए यही। बड़ा आदिवासी तेल लगा के मजबूतवा ले बे। एक दिन हाँ, ओए, मुकेश अंबानी के बेटवा, बियाह के मुड़े के बार झाड़ी के इतना होते ना, त अमीर रहा। आदिवासी तेल लगा के बार जमा ले होते। तो सब बात छोड़ा, ई बतावा, तोहार मेहररुआ तोहका बरवा उचार के मारत का? अरे यार, बरवा उचार के ना मारत। नहीं, हम कहे इतना टॉर्चर कर दिया था ना, हाँ। कि वैसन बरवा झड़ दिए तो। तब ठीक है, जा भाई। अब सोच ला यार, 5000 रुपये लग गए, झोलो ना भरा सामान, देख ले। हाँ यार। और ओकरे बाद साड़ी ओड़ी अलग लाया ही। हाँ। 2000 की साड़ी चाही। का भैया, अच्छा बतावा, एक करवा चौथ मेहरारू भूखी रहत, कै रुपये लाग जात, मतलब खर्चा कितना गिरत है? जैसे मेहरारू रहे, अगर ज्यादा नीक है, हाँ, तो ज्यादा पैसा लागे। हाँ। और मान ला कम नीक है देखे में, तो ओका काम चलाऊं, कैसो चला सकत है। चला। एक ना नीक मेहरारू बियाह जिन किहा। ठीक है भाई, जा। नीक न हो, उसी करबा तो 2000 में निपट जी। ठीक है, जा भाई, जा। जीव भी आई गया है साला। कैसो भाई, हियाँ काव करे बैठा है? यही खजाना है, गेलबे। खजाना का यार, तोहार आदत छूटे ना मजाक करे वाली। कहो, तोहरे घर करे यार, तू घर के पिछोरवा के साथ बैठा है? मूड खराब है यार। मूड खराब है? अरे यार, हमसे बताओ, 2 मिनट में सही कइ दी। अरे, तुहिन से अब सही न होए ना, कमाई के आया है ना यार। अरे यार भैया, हमा कोनो शक है भाई, कमाई तो आई नहीं भाई, रुपया रुपया गांजे है यार, अब की कमाई में। 5000 दे दे बस। का कहा? 5000 दे दे यार, मेहरारू यार करवा चौथ भूखी है यार। अरे यार भैया, का बताई यार, तोका यार, आधा घंटा पहले मिल गया होता हमसे ना, तो सब काम हो जाए यार। पैसो हम अपने बाबू के दे दे। अरे तो यार, बाबू के दे दे यार, तो जौन आटे लेके आवा ना यार, बताए दो, नहीं मांगत है। देखा भाई, बाबू का दे दीने, मांगब ठीक ना है ना, ये कहिए आए आधो घंटा ना बा, पैसा फिर मांगे लागिन दे एक बार। अब जानता है का हो? तोहका इतना पैसा कहाँ जरूरत पड़ गया राजू, जौन तू मांगे लागे उधार सबसे? यार, मेहरारू के सामान खरीदत खरीदत ना पगलाई जाए हम। अबे वो कहती है कम आए हमका, अबे लहंगा लेवइया बाटी। अरे भाई, ऐसे टकलू क हालत खराब या, ऐसे तोहरा। हम तो कहब बे, जौन बियाह जिन करे। का कहा? बियाह जिन करे ना, करवा चौथ जान ला, तोहार मेहरारू मना पगला जेबे तहूँ। चुप रह तू, बता देते, तू हमका ढेर के ज्ञान ना देवा करा। सबके आप बियाह कैले है, मेहरारू भूखी है, लंबी उम्र के ताई, का चाहता हम जौन आटे वैसे शॉर्ट में निपुट जाई? अरे भाई, लंबी उम्र खान या, मतलब लंबी उम्र बरे जौन भूखी है ना, लेकिन यही तरह टेंशनवा रहे ना, बहुत जल्दी उम्र में निपुट जाए आप। नहीं, ठीक है, रह दे, कब बाबू से अपने बात करी भाई, बियाह हमहू जल्दी कैली। पैसवा यार देखा यार, बतलाई के देवाई दो यार। चला ठीक है, बात करब बाबू से, आए? हाँ, असल में यार कमाई के आया है यार, अब इतना जान ला यार, अगर हर महीना, मान ला 6 महीने पाया है, हाँ, हाँ। एक महीना के 1000 जान ला, हमका से खर्चे बर्चे के हिसाब से अगर देबे तो वो 5000 देबे बहुत है यार। यार का बताई, गौना क मनई सही सही भूखा, हमरे रुपये सब मरता है यहाँ, जहिन मिलता पार्टी दे दे, ई दे दे, राय दे, तोसी सबसे मिलबे बेकार है, जाते घरी। हाँ तो जा भाई। के बाबू गाड़ी वाड़ी पूछता, कतो जाता का? हाँ, जाते सब्जी उब्जी लावे। चला ठीक है, जा लेता बा। कहते बाबू। का कहता आप? एक ठे जरूरी काम रहन तोसे। अरे एक काम है, दू काम हो, सब बतावा। कहते गुस्साबत ना? अरे खड़ा तो सादे सादे ही, कहीं गुस्साबे, बात तो करते ही। कहते देखा बाबू। हाँ। राखी के दिन हमरे बहन ना रहे, तो एक लड़की से राखी बनवाए के हमार बहन बनाए दिया। हाँ। और जन्माष्टमी के दिन हमका कृष्णा भगवान बनाए रहा। सही कहा था। आए, अब कहते करवा चौथ नजदीक आई गया है। हाँ। जौन कौनो लड़की के दूल्हा बनाए देते हैं। ससुर के ना, बस, हट जा, हट जा, नहीं के। हम जानी कौनो नेक चीज बतावत यहाँ है। घर दुआर कतौ नाही। चली यहाँ दुल्हा बनाए।